गइल प्यार के निशानी झुलनिया बलम, हाय टूट गइल कमर करधनिया बलम। अरे दादा रे दादा, ये तो जलफीरा आवत है। लाओ घूम परी ऐसी चली जाई, नाहीं तो भैया बिना बात के बात खोदिहैं। कसला पकड़िया आवत है। हमरे ही लगे लागत है उतना ही जानबूझ कर। हाँ? दादा, हमरे गाँव का बड़ी चलबिसही मेहरारू है। इनसे तो दयू रोजी ना करे कि भेंट हो कब्बो। ए हे, अरे का हो भली भइल दखिनहा, काहे हमें देख के इतने जोर जोर भागत हो? अरे तनिक रुकतियो भली भइल। अरे तनिक रुकतियो, दुई झोंक बतुआई। अरे काहे भागब तुहैं देख के, मने तू केहू का बिगाड़े है भली भइल, जौन मेर का बात कही करत ही? हाँ तो मने वह कही तो कि मने वैसे ना एक हो रोज कबो भेंट मुलाकात हाली हुआ तो देख के भागत ही फर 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 ही मारा कहन। अरे नाही, हम भागे वाली बात ना, ये तनिक सरसैया मड़ो घरे रहन तो गहू लागत तो कहाँ लपक जाई घर धई आई। परसनिया घमलुआ के माई के सौरी नहीं पड़ा रहा। तो वही लड़के तेल फुलिया लगावे कती कहीं कि अब हम सरसई तेल वेल मंगाई, आलिस मालिस करे, मूड़े कपारे छोपे तो अब कुल नकली सकली हुआ तेलवा चक्कर वक्कर बिकात बा। तो कहीं घर का फरियास दई देबू, तो हमरे होई तो आगे साल तुहैं दई देब। अरे हाँ, तो हमें देव मारा ऐसा सरसैया बोए रही। अरे हाँ, बोए रही तो लेहे रही तो बोआ पराते का देवे करती। हाँ, तो घर कही थे तब। बोलाई कहीं आओ, एक बार ले जाओ अपन, अपने जायदाद लगाइए। बहुत गरू है। हाँ, हाँ, सरसैया गरू तो होता है। तो चली। काहे जल्दी आई गई? अरे बोरवा पटकिन देउ भैया, अबहिं तुम्हें बड़ा जल्दी रहत है, पतोह है आई के तोहरे तब्बो। देखियो सब है, यही नाते हम डरात रहन कि अब कहूँ हमरे पतोह है बात ना घुरेल दे बीचा। अंत माई डैनिया पूछ के रहीस, यही मारे भूमि पर इनके जुमा लाग रहा होई। ये भली भइल जैसे पतोह है नौवाली हम काहे इतना हवा होई गई हो? अरे अब तो सुनी तो धरे कलुआ बम्बई से लई है सहियर का मेहरारू। तो अब पतोह है आई गई घर में तब्बो तुम्हें 1 मिनट का छुट्टी ना रहत के लगे खड़ी होई जावा। अरे तनी गाँव गड़ी मेहरारू के लगे 2 मिनट खड़ी होए चाही। अरे दादा, काहे हवा होई जा? वो में हवा होए वाली कौन बात है? अरे सुनी तो तार पतोहिया बड़ी सुंदर ही हो, और बड़े अच्छे घर कुल खानदान का हुआ। मार पकड़ इंग्लिश ये बूकत बा। तू तो अंग्रेजिन पाई गई, अंग्रेजिन। नसीबिया भर तो, अब हनी नसीबिया नीक रहत, अब सहियर कहियर का पतोह पायन। कई लेथी कमा धमा कमा दिया तो आके। हाँ, हाँ, या फर्स्ट क्लास कई लेथी। बड़ी ही गुण कहे आ गरीब बाई। बिना हाथ गोड़ दबाए हमरे कलुआ का सूतत नाई, बहुत मुहाती अपने मर्द। भल भा दादा मुहाती नहीं कहे, इतना करिया करंगल पाए बातनी गोहार होई कर, तब्बो मुहाती, हाँ। अच्छा, या जलफीरा, जवन कहू तवन कहू, आज के तारीख से हम करिया सरिया ना सुनिए का कही देत हई। हाँ दादा, घिउ का लड्डू टेढ़ा मेढ़ा। तू जब्बे होत है तब्बे भेटालू, हमरे बेटा करिया करिया लगाए रहलू, करिया मनई मनई ना, हम का बरहरकन छोड़ करिके कहाँ भाग जाए? इतना जो करिके बेकारे होत है ना, तो तनी कपूरे से बरहर बिटिया नाई हमरे कलुआ के साथ भाग के आए होत। हियाँ 16 देवकुल को पूजने तो उनका बरहर पतोह हाली पौती नाई, ऊपर से सहियर का और ऊपर से पढ़ी लिखी। ए दादा, यह इतना कहन तो मार पकड़ी आगवा रुद्दर होई गई। हम तो खुशी मना गए, तुसे हाल चाल पूछी था कि मने एक रोज कोनो दिन ठिकान पाक बढ़िया आए, तार तार पतोह देख जा मुँह देखवा देख कर। और तू मार पकड़ी इतना हट्टी अड़ा बोले लगे इतना कहे। अब बहनी जब करिया है तो करिया निकल गया मुँह से। अब ना ही गलती हुई, बस कहो तोहरे गोड़े गिर जाए, हाथ जोड़ ली दादा, तोहरे लड़के गोरहरे कहा। जात है दादा, इतना बड़ा गलती अगर हमसे मुँह से निकल गया है दादा तो हमें माफी दियो। हाँ, इतना कही का दिहन पकड़ी मार के। जा, मरो, हम कहबो नहीं करब, देख जाओ। सोचत रही कि अब कहीं आई है, नहीं, ऐसन बात नहीं है, आयो, देख ही जाओ, कुछ नहीं कहब, आयो, देख ही जाओ, काहे कही? ऐसन मेहरारू ना घरे तब नहीं है, नहीं चौपट कर दिया हमार पतोहियो। हाँ, देखो कितना घमंड होइगा है, ये तो टकवा ही मेहरारू नहीं कहे इसके अच्छा जलफीरा, ऐसन कोनो बात नहीं है, दादा देख जाओ दुल्हनिया। घबराओ ना, तार घमंड तोरे आगे उतरी, वही पतोहिया सगाबू। हाँ, वैसा नहीं हम सत्यारत ना रही कि कहूँ कहूँ देखाए परी, यहाँ दवाई लेकर लौटत रहन, देखन तो घूम पड़े, बढ़िया है। ये ललकी दखिनहिया, आज केतना हमरे लोग का आराम है ये। काल भीतर छुआए देवा गा है, अब आज दखिनहिया पतोहिया अब कुछ नीके नेउर चीज खवाई। तनिक तनिक महक तो है जीजी यहाँ तक। हाँ, जैसे लागत है कि सूजी उजी देसी घिउ मा भूजती बा। मनो हलवा खवाई का? हलवा? हलवा? और दादा, तू तो सूजी के हलवा पर इतना खुश हो गई है। हम सोची तो कोनो नीक नेउर बढ़िया सहियर के कोनो चीज खवाई हमें बनाए। अरे हमारे जीजी, हमरे लोग हलवा थोड़ा कर रही। सहियर के बिटियन के हाथ के हलवा कुछ अलगे रहत है। ई तो हइये है। तो भल भाई, अगर हलवा बनावत होई आज, तो वो हमरे लोग से तो 100 गुना नीके रही नहीं। और का हमारे जीजी पढ़ा लिखा मेर का बनाई। अरे हमारे जीजी, पिछवा देखो, पिछवा देखो, आई दे पतोहिया। होई गे रे दुल्हनिया, का बनाए? महकत रहा यहाँ तक सोना सोना। क्या बनाना था मुझे? कुछ बनाना भी था मुझे क्या? मैं तो कुछ नहीं बनाई हूँ। अरे मने कहिया तुहे भीतर छुआए गा और समझाए गा सोरा दाई कि बिहान सवेरे सौकेरे उठी के आपन कुछ नीक नेउर शुरुआत कई के और शुभ सुभाइत कई दिया हमरे लोग का खवाए के। हाँ, ये क्या नीक नेउर शुभ सुभाइत होता है? पहली बात तो जब बतिया नहीं समझिस तो बनाई कहाँ से ललकी दखिनहिया? नीक नेउर शुभ सुभौती माने जनते नहीं। अब हमको तो रे जी जिन नरक के रिस कलुआ, हैं? इतना कौन मेरे का आखिर तब समझावे? ये हमें बस एकदम समझायो ना मिली। अभी जलफीरा मिली है हमसे दादा, जौन झउआ भर हम बड़ाई किया ना अपने पतोह है। हमहू तो जौनी बार निकली जब पूछा था तो बड़े ये करी था। हमहू बताओ ये, हमरे लोग का तो महकत का रहा ये? लागत है केहू अगियार वगियार सुलगाए रहा होई। हाँ, बैरिया बहत रहा वही सौरी का आ रहा होई। जब ये कुछ बनइबे नहीं किए भाई। सासू माँ लोग तीन-तीन लोगों के होते हुए मैं अभी तक भूखी बैठी हूँ। वहाँ मेरी मम्मी अकेले मेरे लिए जल्दी से लंच तैयार कर देती थी। अरे तो उधार नैहर होई, तू ससुरे आयु। ये क्या? आ दखिनहिया, ई तो हमरे पतोहिया ले बउरही आए बा। हाँ, तोहरे पतोहिया ले बउरही आए बा। शुरू में हो आए रही तो ऐसे नौटंकी मारे। एको बतिया हो समझती रही। धीरे धीरे अभी कहो कि रहि गए 8-9 साल से हमरे लोग के साथ हमा, तो मने बोलिया समझे सीख लिहिस। अब हमरे बड़कुआ बहू बत्तो नीक रहा का समझावत गुजरी। हो चली रही नइहरे। आ जीजी, तोहरे तो बड़कुआ बहू तो होशियारी बा, कम से कम दुइ कौर बना के देवे लागी अब। हमें तो नाहीं उम्मीद है कि दखिनहिया पतोहिया कबो बनाए पाई। अरे तनी की और नहीं मनवा को ना। बताओ मने, बताओ मने, कहती तीन तीन सासू माँ हो कई पे खाना नहीं बनाई देते ऐसे कहती। अब बताओ, इनके महतारी में हमरे लोग में कोनो फर्क नाहीं है? मने तू अपने महतारी के नाहीं करत धरत देखती रही कि कोनो चीज जानो हो। एक तो तोहरे तमीज नाहीं है, अभी तू नई नवेली दुल्हन आई हो और उज्जर रंग का साड़ी पहन के बैठ गई। उज्जर क्या? साड़ी का तो मतलब समझी? हाँ, पहनी तो हूँ। जब साड़ी साड़ी आप लोग कर रही हो तो साड़ी पहन रही हूँ। उज्जर माने व्हाइट, व्हाइट रंगा। हे दखिनहिया, तो जानत है उज्जर रंग के अंग्रेजी का कहत जाई रे? हाँ, हमारे जीजी, व्हाइट, व्हाइट माने उज्जर। व्हाइट क्या? अरे वह सफेद रंग। तो क्यों ना पहनूं? सफेद रंग में क्या रखा है? हर कलर पहनना चाहिए। कलर बना किस लिए है? हर हफ्ते रोज एक नया नया कलर पहनूंगी। आज व्हाइट कलर की बारी थी तो ही पहन ली। प्लीज सासू माँ, तीन तीन लोगों के होते हुए मैं क्यों भूखी रहूं अभी तक? कोई तो उठ जाओ। कहाँ उठ जाई हो, कहाँ चली हो? हम तो बाहर ना किनारे जा। हमें बड़ा उम्मीद रहा जौन सोन सोन जान पर देसी घी मा सूजी बूझ के हलवा बना था। हम तो और नाहीं जाब, हमार सगे हुए, हम बिगाड़ब नाहीं है ना इनके साथे लपटी आई कर। तू सगे होई के नाहीं उन्हें कर देबू तो और के देई? और वो अब पिन परिहैं कुछ, इन्हें कुछ फटका दे तो खाइए। अब ऐसन करो ना दखिनहिया कि एका बैठ के चूल्ही लगे सिखाओ और देखा कैसे कैसे बनत है। नहीं ना, हमरे लोग को हो जाए बुढ़ौती खराब, सूखी रोटियों नाहीं दे पाई। और का हमारे जीजी, कबो मौके से कि कोयली मुली ना रहा, और देखो तोहरो पतोह ना ही नइहरे गई, तो ये इनके सहारे रहा जाए तो भूखन मार रही। भले भले कलुआ खाली सकल ये मर गया इनके। और दहिजरा कहे हम रड़ुए रह जाए, ओका तो इहे डर मारे डारा तरह। अच्छा है हमारे जीजी, पूछो काव खाई, और ना हो चल के आज बनाए डारो, ना एगो बुढ़ऊ बूढ़ा बाहर भुखाई है, तो बहुते भूल जाइए भाई आज। ये कहिए सैयर का बिटिया भगा लावा, तोहरे लोग पकड़ मार निहाल हो, सारन भूखन मरी थे इतने इतने देर तक। हाँ रे, इहो बात सही बा। चल आज हमरे ही लोग बना लिया जाए, तब ना होई फिर एका सिखावा जाए नहीं। और का हमारे जीजी, अब इनके पीछे और परिवार थोड़ा ना मारी डारा जाए, देखते हुए लगन ये भूखा नहीं। अच्छा ये बता तो तोहरे भुखिया लागे तो खाबू का? मुझे तो फ्राइड राइस खाना है। ई का हो रे दखिनहिया, आ का जनी दादा, इतना बढ़िया बढ़िया नीक नीक चीज ना ये जानत ही है, बना खावे लायक नाही कि खवा दे हमरा लोग जान जाई। आ जीजी, हम तो पहली बार जी सुनन है फ्राइड राइड का नाम। ए, फ्राइड राइड का होत है हो? हाँ बोलो, फ्राइड राइड का होत है? हम लोग पहली बार सुने है तो का बनाई कैसे? ओह my God, कहाँ चली आई मैं? मेरी मम्मी तो हर दूसरे तीसरे दिन फ्राइड राइस मेरे लिए तैयार करती थी, मुझको बहुत पसंद है। अच्छा चुप रहा, तहार मम्मी मम्मी करे बाटी, कैसे बनावत रही पहले ही बताओ। अरे कैसे क्या बनता है? अगर मैं बनाना ही जानती तो बना ना लेती। अब बना तो तब बना, अब गठा रे दखिनहिया। अब तो कुल चीज ही कह दी, हमरे कुछ बनावे ढंग ना है, तब का होई रे? अजी जी सिखावे के परी। अरे सिखा लाग दीदा होई तब सीखे, ना के जना कहिए सिखबन कर। तब जाए थाने पवाने जहाँ साही। मने तहार महतारी जब बनावत रही तो अच्छे से देखत ना रही कैसे बनत है कोनो चीजिया। हमरे लोग कैसे फ्राइड राइस बना के दे दी? काव काव परत है, कौने चीज बनत है, कियन कोशिश करी तो कियन बनाई ले जाई हमरे लोग, तो वो नहीं बताए पावत कि काव काव बनात है, परत है। अरे राइस रहता है, सोया सॉस, चिली सॉस, पनीर और क्या बोलते हैं, टोमेटो पड़ेगा उसमें। और मतलब मैं ऐसा बोल रही हूँ कि आप लोग समझ पाए, टोटली इंग्लिश में बोलूंगी तो एकदम नहीं समझ पाओगी। उसमें थोड़ा सा सॉल्ट भी पड़ेगा, मतलब नमक, मस्टर्ड ऑयल पहले पड़ेगा, उसमें फ्राई होगा। 1 कप राइस में 1 लीटर वाटर तो पड़ेगा ही। हाय रे बाप, हम तो बाव ना समझ मत पाई था। अच्छा चलो हो जीजी, बहुत देर हुआ था, दाल भात चोखा बना बुढ़ऊ दे दिया, जब खाए लें। अच्छा, ये कहिए कि कल यहाँ पतवा से भीतर छुआई हुई है, दाल भात चोखा मिला था। अरे तनिक कम तरफ चटनियो बना दे, बहुत का वही चलिए हम बोल दे पूछो। दखिनहिया बौराए गवा जीजी। बुढ़ऊ बूढ़ा जीव लपकावत होइए सुते सुते खटिया पर, कि अब कुछ नीक नेउर आगे आई। सबका उम्मीद है सहियर का पतोह आए बा तो कुछ नीक नेउर खवाई, असली अच्छा चीज सहियर का। हाँ, सोचे बैठी रहो पकवान आवे आगे, दाल भात चोखा तो कस लागे। अरे तो हमारी जीजी अब तत्काले में इतने जल्दी में कवन चीज बन पाई? वह तो हालिस बन मिली, कम से कम पेटवा तो भाट ले भरी जा जल्दी से। चलो उठो, चलो चल के कहियो हालिस। और इनका फ्राइड राइस के जौन कुल कहत आती हैं, ओका कुल कलुआ समझाई तो बनी। अरे ना, इतनी कियन कोशिशिया करा जा तो कियन समझ जावा जरिए। तो ना हो तो किया जाने आसान चीज हो तो वह बना बुढ़ऊ कगवा धई के झूठ बोल दो पतोहिया बनाई, साजे का बचाई लो हमसे। इहो बतिया सही बा, कोशिश कराओ। अच्छा हाँ, देखो तनी पॉइंट तक पकड़ा पावे तो कियन बनिन जा हमरे लोग से। अच्छा ये दुल्हनिया सुनी, फ्राइड राइट का एकदम आसान तरीके से बताई दे कि हमरे लोग समझ जाए का हुआ। अरे फ्राइड राइस का मतलब फ्राई करना है राइस को। अच्छा, आप लोगों के बस की बात नहीं है तो जाइए मंचूरियन फ्राइड राइस बना दीजिए, या तो वेजिटेबल फ्राइड राइस। हद है, भल भय और कठिन करत जात ही। आ जीजी, अब जान पड़त कि हमरे ही भरी जवनिया में हार्ट पकड़ ली। राम जाने हमार सिनवा उछलत बा जोरे जोरे। इनका अंग्रेजी गरुआते जात है। अब बाऊ इनके साथे कलुआ रहा है दिल्ली में, और ऊ है थोड़ बहुत समझत। इनसे पूछताछ बातचीत तब्बे करो जब ऊ रहे इनके बगले। अरे फुरे, सही कहे। अच्छा हे दुल्हन, अब जाओ तू अपने थाने पवाने, ठीक है? इसका मतलब अरे दादा, अरे जा अपने कोठरी में। ये कोठरी क्या? हमारे जीजी, अरे ऐसे रूम कहो रूम। आ जा दादा तू अपने रूम में। हाँ तो ऐसा बोलो, तो पता नहीं क्या कोठरी कोठरी कर रही है, फिर कह रही है थाने पवाने। सीधे सीधे रूम कह देती। अरे हमारे जिज्जी, हम सुने है, कलुआ से रूम रूम कराई ले। आ दादा, हमरे लोग तो वह पठरी बखरी हो, का बोला, ये कुल थाने पवाने, ये कुल जाना गए, निहाल रहा गए। अब ई आए बा तो ना होए से अंग्रेजी चल सिखा जाइए। पहले चल के बुढ़ऊ बूढ़ा बेवात करो, कुछ पकाई दिया जा, तीनों जनी मिलकर हाली से खाइए, तब इनसे अंग्रेजी सीखे बेवात करे। हाँ, लेकिन तो सीख लेबो, बहुत जरूरी है हमारे जिज्जी। सीख लिया जाते चल के अपने नैहरों वैहरों बोला जा सबसे। हाँ रे, तो हमरे लोग का भौजाई उजाई, हमरे लोग के नैहर कुल मेहररुए कहती बड़े अच्छे घर में हैं इनके लोग। पतोहिया बड़ी बड़ मनई, बड़ मनई है, कुल अंग्रेजी सिखाई दी है। हमारे जिज्जी, फुरे गठी जाई। अच्छा जा पतोहिया जा, अपने ते रूम में, रूम में, रूम में जा। लेकिन तू फ्राइड राइस बना देना। आ उ कुल हमरे लोग ना कहे पाइबो का, कलुआ आए के पूछब तब तोहार बन जाई। अब आज संझा से चूल्ही पहिया हमरे लोग के साथ जब खाना बनाए तो बैठ के सीखो। पता नहीं क्या सीखो सीखो की है, समझ में आया। ठीक है, जा रही हूँ अपने रूम में। हाँ जाओ दादा, कचबाई दी करे। हाँ।